मम्मी हो। का? तबहीं तू मोबाइलिया बदे का कहत रहो? सबके बताओ। मोबाइलिया में कहत रहे। हाँ। मोबाइलिया अच्छे के लिए बा, खराबो के लिए बा। हाँ। मोबाइलिया बदे ई बोलत रहे कि पहिले बहिनी बिटिया के भाई भतीज जात रहे। हाँ। अउ अब मोबाइल से दरा बैठ के बात कइ लेत हन, हाल चाल पूछ लेत हन, वो कह दिहन ठीक बा, कहन हाँ ठीक। हाँ, जैसे आए गए पे एक दूसरे का रिश्ता बना रहत रहा, आपसी प्रेम और मोहब्बत बना रहत रहा ना। तब बहिनी नात रिश्तेदार जब एक दूसरे के घरे आवत जात रहे। आवत रहे तो घर भर जात रहा मनई के। हाँ। वही में मनई 1 घंटा 2 घंटा बिजी रहत रहा। अब मेहरारू मन सेधू बने का बोलत रहा? अब मेहरारू मन सेधू बहिनी, दोनों जने हैं आपस में, वो अपन मोबाइल लेके बिजी हैं, वो अपन लेके बिजी हैं। मतलब रिश्ता में भी दूरी आई जात है मोबाइल के चलते। हाँ, दूरी तो उतई बा। हाँ। आ जानत हू मम्मी, पहिले हमरे सबन के यहाँ जैसे जाए के होई गाँव देश में घूमे टहरे बदे, अब तो मनई एक दूसरे का रिश्ता ही नाहीं चीन्हता, घर का भाई भौजाई हन उन्हों के नाहीं चीन्हता। हाँ। लेकिन हम सब गाँव में भौजाई हरन से मिले बदे ना, दाना भुजावे बदे पहिले गाँव में ना कहाई, भरसाई बरी बा दाना भुजावे आवत। आवत रही, कहत रही। तो हम सबे जोहत रही कि दाना भुजावे वाली भौजी यही कही, तो हम सबे जाबे तो गाँव में जौन भौजाई हरन उनसे सबन से मिलब। बल्कि हम लोग ने डांटो खा जाई घरे कि जात जाथिन ये सबे दाना भुजावे नाहीं जाते, जाथिन घूमे एक दूसरे से मिले भौजाई लोगन से। लेकिन आज के डेट में वो प्यार बा?